अपने जीजो खिए जब हम आई तब हमसे एक से एक काम करावे लगी हैं। तब की यारे पाँच छिटाए रहे ना, अब की जौन आटे आलू बेड़ी चढ़वावत हैं। का बताई इनका हम, करे के पड़त है बस, और कुछ नहीं। ई है साले साहब, काम बहुत सफाई से करत है यार। सफाई नहीं, सब बतावत है। तोरे खिए जब अब एक से एक कामे करावत रहत है। अरे यार, तोहरो हियाँ गए रहे भाई, पानी भरवाए रहे एक बाल्टी। हाँ, तो ओके बदला लेता का? हाँ, बदला ही लेत ही। बदला नहीं, एक बाल्टी पानी का भरवा ले रे, मारे अपने जी बबुआ ले ले हम। अरे अबे, ई तो मान ले दसई पाती है, अबे अहा बहुत आलुआ बा, एकई। ये चढ़ावत है, चढ़ा देते, नहीं एको न चढ़ाऊ भाई, बता देते ही हम। अरे यार, चढ़ाई ले, ज्यादा टी टी जिन कर के आई हम फोन करे है। रुका, हम आई गए हैं। हेलो। इनका देखा, आलू पेड़ी न चढ़ावे का, ते जौन आटे चला गया, हमू बतलाए। रुका, हम जाते दीदी से बताई थे इनका भाई हम। दीदी हो। का भा? आलू पेड़ी चढ़ावत है, वहीं जीजा गए हैं ना, पता ना के के फोन आए, फिर फोनवा लाइके उखिए में चला गए हैं बतलाए। अच्छा रुक जा, चली देखी तो उनका हम बताई। चला दिखाई। चला। सब बढ़िया ही बा। No, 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 no. के बतलात बाटे तू, आए? के करे फोन? पहले हमका दिखाओ, फोन के करे? अरे फोन के ओकर नवाद बताए बैठी है। कैसी है बतलात रे, पहले बताओ। एमन के लकवा, लकवा। अरे लकवा ना बतलात ना रे, ये देखत रहे उखिए किरानी है कि नहीं। जानती है दीदी, हुआं जो ना आलू पेड़ी ना चढ़वाएन, तुरंते उठ के भागेन, फोन आई गया। फोन नहीं आ रहा यार, तू आग लगावता। देखा पहले वो किरानी है कि नहीं, देखा। जानती है, फोन निकाले ना, ऐसे उठा, ऐसे ऐसे जात रहे हैं। अरे यार, वो आ रहन कृषि विभाग से फोन कि तोहरे गन्ना में देखा कीड़ा लगा। हाँ। दीदी झूठ बोलता है ये। तू झूठ बोलत बाटे? तोका भरोसा ना है ना हमरे ऊपर? नाहीं, तोरे ऊपर हमका भरोसा ना बाटे। तो आए भाई का खियाई गया है, झगड़ा लगाए? झगड़ा ना लागत बाटे, जौन भाई हमार देखिस उहे बतावत बा, ठीक बा? का देखिस भाई, तो आ इनका बोरिया बिस्तरा जल्दी न बान्हब हम। हम ता मोबाइलिए ले लेब आज के बाद, तोका मोबाइलिए ना देब। हाँ, मोबाइलिए ले ले, मोबाइलिए की जरूरत ही ना है ना। हाँ, दिया हमका। ब्लूटूथवा कनेक्ट करा के रखे रहा बस, एका ले रहा। अब भाई ब्लूटूथ कनेक्ट करवाओ तोका हम। ए, जानते हैं दीदी, जना इनके काम चलत रहा है। कवन काम यार, कहा तई कृषि विभाग से फोन आ रहा ने तो नाही। हम बात कराओ तो हम बताई। मेहरारू से नहीं बात करते हैं। उ तो हमरे लगे बतला सकत रहा है। हाँ, तोहरे लगे बतलाई, पता चले तुहूँ दवाई जान जा। दवाई जान जा, ता जो ना टई दीदी, ता पत्ता साफ होता है अब धीरे धीरे। इनका हमू डंडा मारब ना, सुधर जाइए, कोने चक्कर में बाटे ने। अरे चला डंडा से मुँह पर, अपन मुँह देखा, टीचर आया है। रहा तोका बताई थे हम। तो भैया रे, जय राम जी की। जय राम भैया रे। प्रेम मस्ती ब्लॉग भैया, आप सब बढ़िया सपोर्ट दें और वीडियो अच्छी लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करें भैया। बोला हो कुछ? हाँ तो भैया, बस आप लोगों के आशीर्वाद चाहिए भैया, वीडियो को हमारा लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब सब करें भैया। हाँ, ये हमारे भैया रे, इनके बियाह ना होता है भाई। अरे यार, ऐसा कोनो बात ना है भैया रे। ये हमारे साले साहब हैं, इनके पहचानते हो ब्या। हाँ। हाँ, हाँ, उन्हीं यहीं जेका समझता। बस भैया रे, आप लोग ऐसे आशीर्वाद बनाए रहें बस। धन्यवाद।